माई, दइया बड़ी जोर उलझन परि गई बाय। रहाइस नाई ना, का जनी कहाँ गए गोविंद के बाबू। जाते दवाई लइ अउते, खाई लीत, के जान आराम होई जात रे दादा रे। अरे मलकिन, कहाँ हयू हो? खनवा वनवा कुछ बनायू वनायू कि नाय बनाए हऊ? काव बनाए हयू हो मलकिन? अरे गोविंद के बाबू, हमरे बहुत तेज बुखार धरे बाय, पूरी देहिया में उलझन परी बाय, हमरे रहाइस नाई ना। सब्जी भात खाली बनाए हई, वही बनाए के ढाके हई, जाए के परसी के खाए के हमरी ताई जा दवाई लइ आवा, नाही त हम मरी जाबै। अच्छा, तो हम परसी के खाए लेहन, और तोहार तबीयत खराब बा, चिल्लाती हा, हमरे खाना वाना धसा नाय, थोड़ी खाए लेहन, जात ही चौराहा पर से दवाई ले आई थी, दवाई वाई खा, अब के जान आराम हो जाई। अरे गोविंद के बाबू, हमार तबीयत बहुत खराब बाय, हमरे एकदम रहाइस नाई ना, मुड़वा उड़वा फाटि जात बाय। वही केहू से फोन करवाई दिहा भैया के लगा, जइहें ई मोटकी के लइ अइहें, अब हम काम वाम ना कइ पउबै। अच्छा तो ठीक बाटे, जात ही हम चौराहा पे, केहू से भैया के लगे फोन करवाई देबै, जइहें मोटकी के लइ अइहें। ससुर कवा का मोबाइल चलावे के हमरे सहूरे ही नाय बाय, नाही तो एक ठी घरे परी रहत मोबाइल, हौके मौके कहूँ फोन करे के हुअत त कइ दियत, जाए दूसरे के लगे फोन करवावे कहूँ काम लागई तो, हाँ नाही तो। जात हई अब जल्दी से दवाई लेके आवत हई। बड़की अम्मा, काहे मुँह लटकाए के बैठी है, हाँ? खाना वाना बनाई लियो, काम वाम कइ लियो सब? अरे बहिनी, हमरे बहुत तेज से बुखार रखे बाय, कुछो करे के हिम्मत ही नाई कहती बाय, देहिया में उलझन परी बाय, कपरवा फाटि जात बाय बहिनी। सब्जी भात बनाए हई, बर्तन कुर्तन वैसे सब परा बाय, माजे के हिम्मत नाई कहती बाय। बड़की अम्मा, हमें स्कूल जाए के देर होत बा, नहीं तो हम तोहार बर्तन माज के रख दीत, और लेकिन बहुत लेट होत बा, हमें अभी तैयार होए बा, बड़ी देर होइ जाए स्कूल का। नाही बिटिया, तू जा, चली जा स्कूलवा पढ़ाए, नाही तो लेट हुए, तोहार माई चार बात दियबो करे तुहका। तो बड़की अम्मा बड़के भैया कह दिया जाए बड़की भौजी के लियाए लावे, और बड़की भौजी काम बूत करिहैं, तो तुहें कुछ आराम रहे। तोहार तबीयत वैसे खराब बाटे, आ एम तू और बाज बाज मरत यहाँ। हाँ, हाँ, बिटिया वा, जाता स्कूल, बहुत लेट हो जाए नाही तो। अच्छा माई, खाना बनाए है? का का बनाए है? बाबू फोन करे रहे, का जानी कथुआ ताई, तो एक मारा हम आधी छुट्टी में चला आयन। भैया सब्जिया भतवा बनाए के धरे है, जा खाना खाई लिया। अरे मोरी मैया हो, अरे भैया हमरे देहिया में उलझन परी बाय, कपरवा फाटत बाय, हमरे रहाइस नाई ना, जाई के मोटकी के लियाई लावा, बर्तन सरतन सब वैसे परा बाय, माजई धुअवई का। अच्छा तो माई हम जात हई खाई लेबै, और खाए के जात हई मोटकी के लियाई ले अउबै। और माई ते जवलर जा, परेशान ना रहो। अब्बे मोटकी आए, अब्बे बर्तन वर्तन माजे, खाना वाना बनाए, तू बल्ली रह जा। अरे गोविंद के अम्मा, दवाइया खाई, आराम भवा बुखरवा का? दर्दिया मिटा देहिया का कि नाई मिटा? नाही जाई डॉक्टर को बुलाई लाई, सुई लगवाई दे एक आध ठी। अरे नाही गोविंद के बाबू, कुछ कुछ आराम हमरे हुअत बाय। रह दिया, डॉक्टर के ना बुलावा, सुइया ना लगवावा। अब्बे के जान मिट जाए, ठीक होई जाए। अच्छा माई, बुखरवा का आराम होई गवा बा? माई, तोर तबीयत खराब रही, वही के मारा हम कहेन नहा धोवा ना और जल्दी तैयार होई के चला। और माई चिल्लाती बा, वैसे परी बा और बर्तन वर्तन वैसे परा बाटे, जल्दी चला। अरे भैया, अबहीं दवाइया लइके तोहार बाबू आए, 1 घंटा हुअत बा, खाए न, कुछ कुछ आराम हुअत बाटे। अच्छा माई, ज्यादा टेंशन ना लेते, ना आराम होत होए तो बताओ, डॉक्टर बुलाई के सुई लगवाई दी बुखारे के, और सारे के एक ताकत के सुई लगवाई दी, ठीक होइ जाता है। अब तो मोटकी आई गई बा, काम वाम करबे करे, खाना बनाए, मजबो धोबो करे, कुल करबे करे। तो बहिनी खड़ी ना रहा, जा बर्तन कुर्तन परा बाय, माजी धुवई लिया, तब खाना वाना बनावा। तो गोविंदे भैया, छोटके भैया कह दिया जाए, अपनी दुल्हनिया लियाई ले आवाए, दुइनो जनी रहिहैं तो मिलके कुल कमवा कई लेइहैं। तो ठीक बा माई, जात हई हम काम पे जाब, और आधी छुट्टी में उनका भेज देवे, जइहें आपन दुलहिन लिया ले अइहैं, दोनों जनी आपन मिलके कुल काम करा करिहैं। चला अम्मा, तुहें नहुवाए धोवाए दी, कपड़ा लत्ता छाँट डारी और मूड़े तेल ठोंक दी, बार झार बाँध दी। जा वल्ली जा, आराम करा, हम कुल काम कइ लेबै। अरे पतोहिया, वही के मारा त भैया के पठायन कि जा लियाए लावा पतोहिया के हमरे, जइहा काम वाम करे, हमरे बस के रहा नाहीं कुछ करे का, काउ करबै करी। माई, तोर तबियतिया ठीक होइ गई बा, बखरा उखरा छोड़ दिहिस? और बड़का भैया कहिन कि माई के तबियत बहुत खराब बा, जा अपन दुलहिनिया लियाए लावा, तो हम कहेन जाई लियाए लाई। भैया, हमें बोखरवा का आराम होइ गवा बा। अरे बढ़िया दवाई दिया थे वो डॉक्टरवा, हमें आराम होइ गया, ठीक ठाक है। भैया, हमार तबियतिया ठीक बा, लेकिन हमरे देही में शक्ति नाहीं ना, हम कुछ कइ ना पाउब। इनके दोनों जनी आपन मिलके कुल काम करें, घरहू करें, बहरहू करें, बनइहैं तो आपन दोनों जनी बनइहैं, और बिगड़िहैं तो आपन दोनों जनी बिगड़िहैं। हमें का लिए दिए के बा, हम तो पुरनिया होइ गए। अम्मा, दीदी नहुवाई नहुवाइनी कि नाहीं, हमसे पहिले आया है? नाहीं, चला नहुवाई देई, तेल वेल लगाई देई। नाही पतोहिया, बड़की पतोहिया हमें नहुवाए उहुवाए देहे बा, तेल ठोकिस, बार बान्हिस, तो चलत हई वल्ला आराम करब अब। तो अम्मा, तू खाए वाए यहाँ आराम करा, चला, हमरे दोनों जनी सब काम कइ लेबै, ये चला जाए काम पे, बड़कऊ गा हैं। हाँ पतोहिया, दिमाग तो तोहन के बाटे हमसे ज्यादा, हमार तो दिमाग कोई नाहीं काम करते। हाँ तो भैया, काम पे चला जा, काम का लेट ना करा को जने, और को दिन नागा ना करया, दोनों जने जा कमा, कमाए के पैसा लावा, घर बनावा, आगे बढ़ा, ना हुए। ठीक बा माई, हम जात हई काम पे। तो अम्मा, हमरे सब कमवा कइले है, चलत हई दोनों जनी वल्लभ आराम करब। अब बहुत तेज गर्मी होत बा, घाम होत बा, कहाँ जाई, का करई जाए, संझलऊ के अब काम करा जाए, जौन रहे करे का। तो दोनों पतोहिया गईन आराम करे, और चलत हई हमहू आराम करब। आपन दोनों जनी हईन करबै करिहैं, जस नीक बेकार करे क होए, जस समझ में आए वैसे करिहैं। मलकिन, कहाँ गयू हो? अरे दोनों पतोहिया आइन कि ना आइन? दोनों पतोहिया आए हईन और खाना वाना बनाइन खावा का, और काम वाम कइलिन। दोनों पतोहिया गईन आराम करे, लेटी हईन। हम कहेन हमहू जाई आराम कइ लेई, वल्ली है हो गोविंदे के बाबू। अरे कहाँ गा रहे, कहाँ से आवत है? खनवा वनवा कहूँ खाए है कि पतोहिया के बलाई खनवा लेके आवे खा? नाही हो गोविंदे क अम्मा, पतोहियन का बलावा ना। आज हमरे मूड बना, आज हमार मन कहिस होटल पे खाई दूसर दूसर चीज, तो हम होटल पे खाना वाना खाए लेहे है। जात हई चौराहा पे, चार जने से बोलब बतलाब, तो संझा का आउब। तो हमरो पतोहिया दुइनो कमाल किही, दोनों मिलके बढ़िया काम किही ना। तो हमरो पतोहिया कमाल किही, दोनों मिलके बढ़िया काम किही ना। तो हमरो पतोहिया कमाल करी, दुइनो मिलके अच्छा काम किही ना। तो हमरो पतोहिया कमाल किही, दुइनो मिलके अच्छा काम किही ना। अच्छा तो माई, हम जानत हन तोहका आराम होइ गवा बा, मानत हन तुहें आराम होइ गवा बा। पतोहियन के बारे में बड़ा गाना वाना गावत यहाँ बैठ के। तो हे भैया बाबू लोग, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए। और हाँ, अगर वीडियो पसंद आए होए तो हमरे चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए, सब्सक्राइब। हाँ, और ये एक ठो घंटी टांगी होए भैया, घंटिया दबाए लिहा, तबने ऐसे बढ़िया बढ़िया मजेदार मजेदार वीडियो देखा के मिले आप सबका रोज हमरे चैनल पे।